नाई लागत है। अरे मोरे दादा हो दादा, अरे मोरे मैया रे मैया, अरे मोरे बड़की जिज्जी, ई कवन आपन नया अवतार लइ लिहलू? ओय हो मोरे माई हो माई, आ तब तो हमार बड़की जिज्जी मेलवा तुहे देख के हिली जाई। जरि गइलू भतार काटो, देख के करेजा छिहाई छपटियाई गयल। जब हम सजी संवरि लेइला, तब तोहार करेजा फाटि जाइला भतार काटो नहीं ते। अपने ओढ़बू पहिनबू हइये नाई, आ दूसरे का देख के करेजा में मिर्ची लागइले। ए हमार बड़की जिज्जी, मने हमरे करेजा में काहे मिर्ची लागे, वही तोहरे करेजा में मिर्ची लागे। मने जानत हउ भतार काटो, पुण्यवासी का नहान बा, ते ऐसे चलबा नहान धोवन करे, बगर सजले संवरले? उहा ते अइली हमार बड़की जिज्जी तुहे बलावे, तू तो अंतही चालू होइ जाइलू। अच्छा चला आवा हमार बड़की जिज्जी, पता न कानी कहाँ ललको बहिनी अबही रहि गइनी है। मने बतावा कब चलबा मेलवा लोगन, आज यही सजत संवरत रहि जाबा, तब तो मेला उठि जाई, खतम होइ जाई। नहान सौकेरवा के टाइम मांगाला। अरे मोरे दखिना हो जिज्जी, ई कवन मेहरारू एकदम से जहर लागति बाय, एतनी नीक कवन मेहरारू लागति बाय पिछुआरवा से। अरे दादा रे दादा, अगवरवा से देखत के केतना नीक लगी मेहरारुआ। हाँ ते आवा भतार काटियो, चाट के मरि जा, जहर लागत बाटी। आज सब जने नजर आवति बाटू, अज हमार तर तबियत खराब होई ना तब बताइबे। अरे हमार बड़की जिज्जी, ई तू हऊ हो? तनको पहचानै में नाई आवति बाटू। कोहो हमार बड़की जिज्जी, कत्तो जात वात हऊ काहे आजू? ई आपन नया रूप कहिया से बनवाई लिहलू? चला बहिनी लोगन, कम से कम पहिले त एन्हन के करेजा पे बिजुली गिरल, अब तो जानी ला बहिनी लोगन, तनी तोहनो लोगन संभरि के रह्या, मेलवन त पता न कानी केतने मर्दन के ऊपर बिजुली गिराइबे। कोहो हमार दखिनो हो जिज्जी, तब तो हमने बड़की जिज्जी के अगवा बड़ा फीका फीका लागत बाटी। चला आवा हमनों तनी सजी संवरि लेवल जाई। लेकिन त का बताई दखिनो हो जिज्जी, हमन के डलरियम त कुछ सजही संवरे वाला नाई बाटे। बड़की जिज्जी केतनी बेर बहारी चटकली बाय, एनका मरद कमाए कमाए थकिया थकिया नोटि दियत बाटे, सरिया सरिया धरती बाटिन, खबई आपन ब्यूटी पार्लर करवावती बाटिन। चला अच्छा हमार दखिन हो जिज्जी, कउनो बाती नाई, हमने ऐसे आवा चली। हे ललका बहिनी, चला आवा मेलवा मन से खरीद के टीम टाम सजी संवरि लेवल जाई मेलवा में। हाँ, नहीं त तब का बड़की जिज्जी से कहीं फीका लगल जाई। चला आवा गंगा माई के नहाई धोई के कराही चढ़ाई के, ओकरे बाद सजी संवर के मेला देखि जाई। चला आपन पाप दोख धोए आवल जाई। ए हमार बड़की जिज्जी, चला आवा गवा गवा तू। अरे मोर तीनों भौजइये, चला अबे, तन्ने मेलवा जब खतम होइ जाला सजत सजत तबे चला लिया। का ये बसंती, मने पुण्यवासी का नहान करे जाती बाटू कि विदा होवई जाती बाटू? ये अपने गवनवा वाला लहंगवा निकाल ले बाटू? ओ, यो दखिना हो जिज्जी, देखती बाटू बसंती का बड़की जिज्जी का। हे भौजी लोगन, जात बाटी मेला देखै, तब का तोहर लोगन की नाही वैसे फटहा कुटहा पहिन के चली देई मेला देखै? हमरो बड़ा पहचान वाले मिलिहैं मेलवा में, समझलू? त हम ऐसा नाही जाब मेला देखै। इहे देखा हमार बड़की भौजी, हमरे मन लायक तैयार भइल बाटिन, बिदिया उदिया गजड़ा उजड़ा लगाई के, आ तोहर लोगन त फुहरी फुहरिया रहि जाबू। चल ले बड़की भौजी। चला रे ललकी दखिनहिया, चला आवा कुहिन, नहीं त गड़िया चली जाई, तब कैसे कुहिन चलबा गंगा स्नान करे? चला कुहिन अपन पाप दोख धोए आवा कुहिन। हाँ, नहाए धोए के बढ़िया से मेला वाला देख लिया कुहिन। चला कुहिन, चटवा गोलगप्पा हमहीं खियाई देबे। सही में हमार बड़की जिज्जी, तुहे हमार नजरी न लगे, कुकुरे बिलारी के नजरी न लागे हमार बड़की जिज्जी, तू एतनी नीक लागत हऊ। लावा तोहार नजरिया उतार दे करिखा लगाई के। ए ललका बहिनी, जा चुल्हिया मन से करिखवा लावा त बड़की जिज्जी के मुँह भर टीकी ना आवा। रहा त भतार काटी, नहीं त हमार नजर उतारे के। हमार ब्यूटिया देख के तन्हन का करेजा फाटत बाय, तबे सोचत बाटा करिखा लगाई के बेकार कई देई। तन्हन कहीं कुकुरे बिलारी के नजर लागे, हम त राजकुमार जैसन लवंडा निहारे ने, समझलू भतार काटी ले ले। चला अच्छा कुहिने। बहिनी लोगन, देहिया बुढ़ाई गईली, मना या बहिन लवंडी है बड़की जिज्जी के। ए बसंतिया, बूढ़ा नाई चलिहैं? ठीक बा, अच्छा रहाई द्या, चला आवा बसंती, लइका छेहर का लइके चली जाए, गदहरवे एकदम चिल्लाई चिल्लाई के नरक मचौले रहे ने, अब बूढ़ पुरनियन के केक के घाई मेला में, चला आवा बूढ़ा के गुरही जलेबी लिहले आवल जाई। लेकिन त बूढ़ा तवा खते बाय गंगा नहान करई के, नहाए धोई लिए तनी पाप दोख कटी जाई। बलाला, बलाला बसंती, बलालावा। ए बड़की भौजी, अम्मा के गारे में मती रह, अम्मा पहिलवे से गइली टाली पे बैठ के नहान करे, समझला? खाली हमही चारों लोगन छूटल बाटी। अब चली जाई जौन पिछलकी टलिया बा ने, फिर जाऊ नाई पाइबे, यहीं स्नान होइ जाई गंगा नहान, पुण्यवासी के मेला यहीं होइ जाई। कब से तोहर लोगन के कहत बाटी, आ तोहर लोगन नाई तैयार भइलू। आ देखती बाटू, हम लहंगा चुनरी पहिन के फट से तैयार होइ गइली। अरे हमार बड़की जिज्जी, बड़ी ठंडी लगत बा। अरे हमारे बड़की जिज्जी, मारा पाँच डुबकी। ए भतार काटियो, तू अपने गाहे में रहा, समझलू? हम पाँच डुबकी नहीं, सात डुबकी लगाइबे। आयल बाटी गंगा माई नहाए, नहाए के अपन पाप दोख कुली धोई के तबई जाबे। हाँ हो हमार बड़की जिज्जी, नहइले में बड़ा नीक लागत बाय। हाँ हमार बड़की जिज्जी, नहावै के ही डाली वाली दइ दा गंगा माई के, आ गंगा माई त कुल पाप दोख धोइनी पुण्यवासी के नहान पे। हाँ दखिनाही, सही कहती बाटी, नहा धोए के डाली दइ दिहा जाए और नया फैसिल का गंगा माई के कराही चढ़ाई दिहा जाए, ओकरे बाद घूम घूम के मेला देखी जाई। का ये बसंती, सही कहत बाटी ने? हे गंगा मैया, लिया तू आपन आहार, जौन तोहार अंजल पानी बा। ए गंगा माई, तू ही तो एक ठी धर्म के देवी बाटू, तू ही तो सबके पाप दोख धोवती बाटू, अपने सीना करेजा में समावती बाटू। हाँ गंगा माई, वैसे हमरे लइका परानी के रक्षा कर्या, भला कर्या, हमारे पाप दोख जवन होई, सब काटि दिहा, धोई दिहा। हे गंगा माई, लिया यह पुण्यवासी पे नहाए के अवसर मौका देहलू है, यही से हमारे जोड़ा बनौले रहे, यह बात बनौले रहा। फिर अगले पुण्यवासी पे आइबे तोहर दर्शन करे, स्नान करे, तोहर मेला देखे। हाँ गंगा मैया, बहुत चोरी चकारी कैले बाटी, अपने दीदी बहिनिन का धनिया का पतई चोरवले बाटी। का का बताई गंगा माई, लेकिन त कुली अपने मना में हम पढ़ी लेत बाटी, आ सबसे बताई त सब जानी जाई। हाँ गंगा माई, तू तो सब कुछ देखत बाटू, तोहसे का छुपल बचल बाए? तहाँ सब हमार गलती माफ कई दिहा गंगा मैया। हे गंगा माई, तोहरे खातिर हम बहुत परिश्रम से मेकअप कई के तैयार होई के आयल बाटी, तोहरे खातिर स्पेशल से आयल बाटी। सबके छोड़ी छाड़ के गंगा माई हमार अर्जी सुना, हाँ हमार बिनती सुना गंगा मैया। हाँ, जवन रक्षा कर्या भल्या कर्या, कुली हमार खाली कर्या, और ललकी दखिनाही बसंतिया के केहू का मति सुनिहा गंगा माई। हे गंगा माई, ऐसे हमरे अम्मा के जिनगी सलामत बनवले रहा, ताकि हमें ससुरे कहियो न जाए के पड़े। अपने अम्मा केहन हम रही, और अपने तीनों भौजाइन पे हुकुम करी, राज करी। हमें यह घर का रानी हरदम बनवले रहा। हमारी अम्मा कहियो न मरे, अपने शरण में हमरी अम्मा के कहियो मत दीहा। जौने दिने हमरे अम्मा के अपने शरण में लई लेबू, तवने दिने हमारे तीनों भौजाइये हमन लखेद दिहे नैहरे मन से। हम नाई गंगा माई अपने भतरा के घरे जायल चाहिला। हमार भतरा हमरे के रहे, उ चली, लेकिन हम अपने भतरा के घरे नाई जाबे। हमार सास ससुर बड़ा हमारे सासती करेन हो गंगा मैया। बोला गंगा मैया की जय। जय हो गंगा मैया की। ए हमार बड़की जिज्जी, दखिनवा जिज्जी, बसंती। हाँ, अब गंगा मैया के सब जने डाली वाली दे दिया। अब नहान धोवन स्नान होई गयल। अब चला पुड़िया उड़िया छान उठे, आ खाए पी के मेला ओला देख उठे। हाँ, नहीं ते तब का। ओहो हमार बड़की जिज्जी, तू तो सात डुबुक्की मारे के कहती रहलू है, हम तो तुहे एको डुबुक्की मारत नाई देखली है। बगर जब तक डुबुक्की मार के नहान नाई करबू, तब तक हमार बड़की जिज्जी तोहर नहान नाई नहान मानल जाई। हाँ हाँ भतार काटी ले ले, तोहर लोगन घरे से देख के हमें छपटियाती हउ, तोहर लोगन का करेजा फाटत बा, करेजा में मिर्ची लागत बाए। हाँ, नहीं ते भतार काटी ले ले, सोचत बाटू डुबुक्की मार के नहाई, ताकि हमार बरवा रवा खराब होई जाए, गजड़वा जड़वा, मानटिकवा टिकवा न रही जाए हमार। भतार काटी रहते, तोहरे से कम चलाकी हम नाई बाटी, हम डुबुक्की त नाई मारबे। ये देख लिया, हमार बार खराब होई जाई कि नाई। हे हे हमार बड़की जिज्जी, जब देखा तब तू झगड़े के मूड में होई जालू, चाहे तू डुबुक्की मारा चाहे जिन मारा, समझलू? ओतने दूर से खाली फैशन देखावे आइल बाटू गंगा मैया के, कि गंगा मैया का नहान करे आइल बाटू। कवन फायदा बा हमार बड़की जिज्जी तुहे नहान कइले, जब तू डुबुक्की मार के नहाबे न करा? रहाई दा हमार बड़की जिज्जी, अपने आधा पाप धोवा, आ आधा पाप घरे लइके जा। हे हमार दखिनवा जिज्जी, रहाई दा बड़की जिज्जी के समझावे बुझावे के। बड़की जिज्जी अपने के हुसियार चलाकी बहुत बनैनी। अब बसंतिया, एतनी बेर बड़की जिज्जी बसंतिया में खूब पटरी खाती बा। रहाई दा वहन लोगन के कोरे, आवा हमन लोगन या कोरे। चला हमन लोगन अपन पूजा पाठ कई के, आ चला गंगा मैया के मनाई दनाई लिहल जाई, ओकरे बाद चल के घूम घाम के मेला देखी जाई। आ आज तनी बड़की जिज्जी सजी संवरी का लिहे बाटिन, बड़की जिज्जी के अपने आप में घमंड आइ गयल बाय। का करबू दखिनहो जिज्जी, छछुन्नर केतनो छछुन्नर तेल लगाई ले, चमेली के नाई महकी तू है निहादा बाय। वैसे भतार काटिउ ले ले, जरी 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 मुई जाबू, हमें कुछ बोले के दरकार है नाई बाटे। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिसर। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को ज्यादा से ज्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। और हमारी कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी को धन्यवाद।